Stop, stop. अबे सारे, ई पहले बता, तै सब डॉन है कि हम है यहाँ? हमार कौनो इज्जत उज्जत है? जब कही तो रुके के, तबो सारे आगे जाके रुकबे। जानता हम सब अनपढ़ गंवार, तो इंग्लिश में काहे बोलता? हिंदी में बोले के चाहिए तोका ना। स्टॉप, स्टॉप बोलता। का कहते, रुक जा वहीं। नौकर है, दोनों जने नौकर खान रहा है, समझे? सरदार का अम्मा ना बना ज्यादा। सरदार, का बा? सच सच बताओ, सुबेरे से घूमत है कुत्तन के नाईं, कहाँ जात हा? देखा, बताई यार, इतना दिन होइ गया अपने सबका, एको मुर्गी ना मिली, एको ना चोरी, ना डकैती, कुछ कहाँ करा गा अबे तक। चली, यही खाई, यही शिकार में निकरा ही कि और मुर्गी, मुर्गा, कुत्ता, कुत्ती, बकरा, बकरी, चूंटी, चूंटा मिले ससुरी तो पकड़ के लूटा जाए। चला फिर, चला। सरदार। हाँ। हम सुने ई गाँव में बहुत मालदार आदमी रहते हैं। सही में? हाँ। चला सारे कौनो पकड़ी जाए तो। चला देखी तब। हाँ, चला तो। अकेल बे चुन्नी ललवा। अरे सारे। का बे, सही चला। या, ओ भैया, हम ल्या। माल कुछ सामने चल के आवता है। ये मेहरारू, कहाँ जाते हैं? जंगल में। जंगल? हाँ। हाँ, लगता है दाल में कुछ काला बा सरदार। दाल में कुछ काला? हाँ, सरदार, हमरे ये जौन लड़की मेहरारू रहत ही, सब इच्छाधारी नागिन रहत ही। इच्छाधारी नागिन? हाँ। हाँ, सरदार। अरे यार, तू डाकू झल्ला के रहते हुए डरात है यार। डाकू झल्ला ना, छल्ला। हाँ भाई, मतलब छल्ला है। तू अपने नमो भुलाई जात है। अरे यार, ये छोटके लड़कन से पूछा भाई, डाकू झुल्लो, डाकू झुल्लो, ऐसे करत रहत है ना। तो डराती नहीं ना एको। ठीक है, डराई मेहरारू, हमका लागत पहली बार देखत कि नहीं आई हमका। नहीं। पहली बार देखत है का? ना, ये तो फोटो रखे ही हैं। वाह, अपने दिल में रखे का? हाँ, तो वाह, देखा, देखा, कितनी मस्त है। हाँ, देखे। हाँ, और कौनो भी बात होए, अगर मान ले इच्छाधारी पिच्छाधारी हो, गोली मार दे बस सारे के। गोली मार, बस के, बस के ना, ना। सब कहते कि एकरे आँखी में 500 मेगापिक्सल के कैमरा लगा है, फोटो खींचत तो फिर अगले साल जब जन्म ले तो वही फोटो देख के हेरे मारे फिर। हाँ भैया। 500 मेगापिक्सल का कैमरा है एकरे अंदर। 500 मेगापिक्सल। अरे यार, तब तो हमार बहुत अच्छी फोटो है, खींच सकती। देखा? खींचत तो है। चला अगली बारी कामे आए यार, फोटोग्राफर में कामे आए। लगे चली फिर अपने हुआँ जंगल में। जंगल में? अपने अड्डा पे। अपने साथे लेके चला एक बैठा फिर। नाच ओच दिखाए कुछ। बैठा। नाच लेती रे। हाँ, नाच तो लेती, हमका लागत है कि इतनी मस्त, का कहते हैं, कटीली नचनिया दिखाते वैसे। सरदार। हाँ। अगर तोहका ना पसंद है तो हमें लगे भेज दे, हाँ। मारा ये चक्कुए से मरिन जावे भाई ससुर। सरदारो का बताई हम, अच्छी अच्छी लौंडी अपनो हेर लेत हैं। बहुत बेकार इंसान है। सारे, अरे, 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 मार काहे, हाँ? ना मारा सरदार, तू ले जा। हाँ सारे, चल, आ बैठ। आगे बैठ। हाँ, ना चलिए, बैठ आगे। अब आए पाछे बैठ, बुआ भाई। नहीं, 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 देख है। चली चला भाई, मारे लगा भाई, चल। अरे। पीछे जगह ना, ना का सरदार? ना है, आगो ज्यादा मजा आवत है। Yeah, boy. डाकू झल्ला सिंह। अबे, ए, लेके आ उनका, नचनिया का, लेके आ सारे। पका चुस्सी हुआ। लेके आ। ए सरदार। सरदार। हाँ। कौन है गाना नचौबा इनका? हमसे का पूछा था यार, उनसे पूछा नचनिया से। कौन गाना नचबू हो? नागिन वाले का। नागिन वाला? हाँ। ता फेवरेट है का नागिन? हाँ, हाँ। नचा, नचा, नागिन। दाल में। गाना बजाओ। ये क्या है? अरे भैया, अरे। अरे, ये सब कहाँ गए? का सरदार, उहाँ का करता है? आए? उहाँ का करता है? अरे, तो तू नागिन हो ना, काट उठ लेबू तो? अरे, हम डसब ना। हाँ। हमार दिल बहुत साफ है। अच्छा? हाँ। कौन भरोसा था? नाही, न डसब, हम यही काम करी थे, नाचे गावे का। अच्छा, ये तो पार्ट टाइम जॉब है? हाँ। सीधी आ तू? हाँ, हाँ। सुसु कह के आवता है? हमका नाक देख के बाद सुसु तोहरे मुतास उतास ऐसे लाग जा, मुँह ताक के आवा। केके ना आवे, मर गया पता लागे। सरदार, हमका कोनो नौकरी ओकरी दे देते, हम बेरोजगार खान घूमत है यहाँ। बेरोजगार खान घूमत गया है? हाँ। नाहीं सरदार, बड़ी धोखेबाज लागत क्या है, एक बात के मतलब बात विश्वास ना करे। सही में हमहू के यार लागत है वैसे। अच्छा, ये बता, धोखा तो ना देबी तै? नाहीं सरदार। चला ठीक है, का दे देते ही एक ठे नौकरी यही नाचे ओचे वाली। हाँ। दे दे, अपन नजर रखे रहे। हाँ, हाँ, नजर रखे रहे, दे देते ही एक नाचे वाली। का हो सरदार? अरे, एक नौकरी देते ही यार। केथा के? नाचे वाली, रोज मन बहलाए आराम से। मान ला नागिन फिर से बन गए तो इस तरह ना नागिन तो? ना, कहा दिए काटब ना। एकरे, काटे? हाँ, एके मन बन जात ना जब नाचत रहा नगिनिया वाली तो। चलो ठीक है, हाँ। मत यार, तो माने पड़ता है। जा हुआँ बैठा तू पहले। हम? हाँ, जा हुआँ बैठा। और तू वहीं खड़ा रहा। चल, एक बार फिर ना, आपन डांस दिखा देता। ए, भाग, वहीं चल, चल बाहरी। का हुआ सरदार? हमरा मन कही जात है। का मन कही जात, वहीं लेके बंदूक खड़ा रहा आप शांति से। का बा सरदार? कुछ ना, कुछ ना, तू अपन डांस जारी रखा। सरदार का भाई? कीड़ा, कीड़ा, कीड़ा। हाँ। कहाँ भाग गया सरदार? या तोरे पिछुआ आई, तोरे पिछुआ। का भा? देखा ना, ना, वासा मनो कीड़वा। अरे, उमा मनछेदू आटे। का मनछेदू आऊ? हाँ। अरे तेरी तो। सरदार। ई कब पैदा भा? कब पैदा भा है? हाँ। हमार मनछेदुआ कब पैदा भा है? हमका का पता? सरदार, बताओ तो गोली मार दियो का? गोली मार दी का है का? नहीं। हाँ। राधे, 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 ना, ये भाग जे, पता लगे नचनी हो, भाग जे छोड़ के। हाँ, नहीं तो गोली मार दे, बंदूक चलाई से। राधे, राधे, मारना। रख लेते बेका। मारना ना, मैं चक्कू ये लावे, काट डारी थे, बोटी, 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 बोटी कही दी थे के। तोरन जाती तामर से दू बच गए, तोरन जाती बचत आ, जान ले। एक गोली से मारे होए। चला, ठीक है, धा, धा मारित ना, तो हेराइन जाता है। रात को गणिये ना छेद हो जे। चला, ठीक है, सरदार। हाँ, रात है। ठीक है, सरदार। हम जाते। कहाँ? हमार मनसेधू आइगा है, हम आपसे हाथ जोड़त है। काहे का? हम जात है, हमका नागमणि लेके है। नागमणि लेके आ तो का? हाँ। कहाँ जात है? जंगल। जंगल में? हाँ। जंगल वंगल कहूँ ना जाएगा, बताए तही। हमार मनसेधू आइगा, हमका नागमणि। अरे सरदार के मन बहलावत रहो, कहूँ जाए ना। हाँ। ठीक है सरदार, हम जात गोली मार दी। तोरे मनसेधू का गोली मार दी, बच्चा को चक्कू काट डारा भाई। मार दी, गोली मार दी। हाँ, हाँ। बताया? नाय मारा ना। अरे डार्लिंग, जल्दी चला, हमका देर होती है। सरदार, ई नगवा तो बोलत है। का? नगवा बोलत है तो। अरे हाँ यार, अरे यार, हाँ। तोरे सब डराता है इसे? हाँ सरदार। हमरे रहते डाकू झलक के रहते हुए तू डराता है? ये डराता है, हमसे का बताओ था? अरे ई गोड़वा, ई वैसे सिर्फ ऐसे कांपत है बस, वो कुछ ना। यहाँ पे? हाँ, वो डांस, डांस ना है यार, वो डांस रहा, डांस, डांस, तब ना ऐसे नाचत रहे ना भाई, अरे अब एक डांस हो, ई गोड़ो, गोड़ो करत है। ना है, देखा इतना पर से, इतना पर से बस। हाँ। अच्छा, वो का कहते हैं, और सबका कहूँ जाके ना, ना जान ले। ओका सबका हमरे साथे डाकू झल्ला के साथे चलेगा। हम नागमणि लेके आओ। हम सब जात है सरदार। मार दे भाई चक्कू, या मर जाओ भाई, भाई गुस्सा ज्यादा लागे तो। काट ले। चला छोड़ दे दे ओकरे वजह से। काट ले तो पिछड़वा में फिर 4 दिन के लगे टहरवे करो पिछड़वा पर। ना ओकर जाती छोड़ देते। ए चूतिया, बकवास ना कर रहे ज्यादा, हमको देर होती है। तो का? नाहीं जाब सरदार। मार भाई, ता गांड धुआं धुआं हो जाए, ज्यादा गुस्सा लगो तो। सरदार, ज्यादा हो का? तोहरे बड़ा इच्छाधारी नागिन भले आव, लेकिन मार डालब हमें का, बताए थे। सरदार के तो गोली मार दिए, सबसे बढ़िया। गोली दुइये ठिया कैसे मारब बे? तो सरदार मारे ना। हाँ, सरदार ले मारा गोली। हम ना मारब, दुइये गोली है, बचा के रखे रहो, बाद में काम है। ज्यादा नहीं तो काट ओट ले बहन। हाँ। अबे पगली हट जा, ना तो तोरे पिछवाड़े में काटब सारे ना। हगो न पउबा पिछवाड़ा, लेके आरी वारी भगवे करो पिछवाड़ा, दवाई करो, दवाई करो। का कहत है? हमारे गाड़ी कटबिया? तो हम गाड़िए काट देब, जान ले, ई चक्कुइया ला, बताए थे तू महिला करबा तो। अबे जाना था कहाँ? डाकू झलक डरोबिया सारे। ए, समझा ले अपने मन से दुका। लेके जात है हम। कहाँ लेके जात गया? कहूँ ना, हम खुद चलब। ए नचनिया, भगा दे अपने मनसेधू, ना मार डारब, मैं चक्कू लेके काटिन डारब, बताए जाई हम। जा, अच्छा तू जा, हाँ? ठीक है जानेमन, हम जात ही, जल्दी से आओ, लेकिन मड़ी हेरे का है। रुको जरा, सबर करो। हाँ, अब शांति से चली चला हमरे साथे, समझू? चला, हम तो दोनों जने साथे मड़ी लेवा जे। हमका मड़ी भाई, क्या? मार डाला तोका, हम बताए थे, शांति चली चलू। चल। ए, चल बे। बस, बस, चले। सरदार, तो जाइन ले, कोनो जरूरी है तो रखब। मान ला नागिन मन दे। सर, ये रुका तो, रुका। भाग। अरे भाई। सारे। हाँ, सरदार, हटो, हटो, तो कहीं का जरूरी है, केवल मेरे लोग छेड़े तू का? तो का बा, उ नचनिया हमको नौकरी दे चाहिए, ऐसे करी रे। तो ले चला फिर नौकरी दे यार तो। सारे, ज्यादा बोलो, बहुत मारा, बताए दे, चला जानेमन। अरे, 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 देखे, देखे, सरदार, देखे, अरे, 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 अरे। रुक सारे, कहीं रुक, आगो देखत ना, ना, मर जाबा वही में। अरे सरदार, ई का बात है? ई? हाँ। ई का बात है, सनीवा? ई नागमणि के पहिला गेट आटे। ई पहिला गेट है? हाँ, पासपोर्ट देवे तो। पासपोर्ट देवे तो ई का बा? सरदार, यही दिन तो अगर स्कूल गए होते ना, दिन देखे के ना पड़ता है। कक्षा 1 पढ़ ले हो इतना? हाँ सरदार, चले हाँ। केजी पढ़ ले होते हैं, तबे बहुत रान है। अरे तो स्कूल गए होते तो पासवर्ड के बारे में आज तू जानत होते, हाँ? यहू ना जानता तू, पासवर्ड का होत है। अच्छा, एका पासवर्ड देख पड़े? हाँ। ए बे, का बतियात है? जल्दी से पासवर्ड बोल। पासवर्ड नचनिया से मांगा। ए नचनिया, पासवर्ड का बा? हमका ना पता। तोका ना पता? क्या बात हो, नाक बढ़िया में सब पैदा कर तू। हमका पता ना ना। या यार। ई दरवाजा पार करबा तो तोका नागमणि मिले। ई दरवाजा? हाँ। ई कौन दरवाजा? तो मुंडी है ससुरी। अरे का, जा पहले पार पासवर्ड तो करा। बताओ, पासवर्डवा। पासवर्डवा? हाँ। हाँ। हमारे गुस्सा लागे तो मार देबे का चक्कू, ये चक्कू ये मारिन जाए भाई। जल्दी पासवर्ड बताओ ना, हमरे हगास लागन जाते हगे। हाँ? अरे तेरी तो। ले, अब तो सरदार। ये कहाँ चला गा? कहीं तो जा, हमें वो लैट्रिन करे। अच्छा बे, जो कहीं लैट्रिन ये लाग, ये चला गा लैट्रिन करे का? हाँ। आ, तेरी की। लखा यहीं, जब तक वो हट के ना आए तब ले। अब ससुरवा 1 घंटा लागत आ, मैं गुस्सा लागत मारी डारब हम। अबे ए, हमार डाकू छल्ला नाम आ। हटा सारे का हम देख के आवत ही। पकड़ एका नचनी हुआ, पकड़। सारे हगे चला गा, रुका तो। अरे, अरे, ससुरी। का हुआ सरदार? ये तो आग लग गई यार। बगैर पासपोर्ट के जा ना सकते हो वहाँ। नाम रोशन करी है, मैं ताई से। जानो कहाँ पे जा लैट्रिन करे? लागी इसके यहाँ 300 वोल्ट के झटका। सरदार। आग या वो आग, झटका ना लगा तो मत जर जा ससुरी। अरे ठीक है सरदार का रोकिन तबो ना माने हैं। पासवर्ड बताबू? हमका ना पता पास। तो पासवर्ड तो जात रहा तू यहाँ। हम कहाँ? अबे नचनियो को हम पिछोड़ा में मार दे चक्कू भाई भक्का से। मार दे गोली, छुट्टी मिला है का सारी का चक्कू से। नहीं यार, मन नाक मड़ियो ले एक बार ना। तोरे जात के मैं सब ये देखा था, खड़े खड़े गोड़ पिरा लग, भूख लागी है। अब भाई जब का कहते हैं मिले तो का कहते हैं वो ना नागमणि ना, तो सब भूख भूख हेराई जे। ना तो सिर्फ पासवर्ड पूछवा सरदार। पासवर्ड बता रही है। पासपोर्ट हमका ना पता, पासपोर्ट पता हो तुम्हारा ना घर हम भेज दे होता बतावा। मेरे ख्याल से नगो पता रहने का ना पता है। नगो पता रहा है? हाँ। नचनी भाई मुंडिया कब आए वापस अब? जब तालुक वो हक के ना आए तब तालुक ना आए भाई। हक के ना आए जब तक का आए हुए न करे। हाँ। अरे ससुरी पता ना काल निका भाई। बस सरदार आई गया। आई गया, वाह, आई गया, आई गया, आई गया। पासवर्ड जल्दी बताओ। ई का कहत बा? उ का कहत गया? उ कहत गया, कहते हैं, जब तक पासवर्ड न बतउबे, तब तक का कहते हैं, जाए न देबे। हाँ सरदार, पासवर्ड डालिए। अरे पासवर्ड बताओ का बा? हमका ना पता सरदार। ए, तेका कौनो मिली पता है बे? तो हमें सब का पता सरदार, कैसे हमें सब अबे सरदार, हमसे नमो ना लिखा होगा स्कूल में, तो उतना बड़ा कोई का लिखा होगा, तो पढ़बे ना भैया। चक्कू मार के चला रहे ससुरे के हम। हाँ, तो ऐसे कर अपने साथे रह के मैं सब बर्बाद हो गए। बहुत गुंडागर्दी सिखा दिया तुम पर साथे रह के। तो कम से कम तरक्की तो होता है कुछ। और अगर पुलिस उलिस पकड़ पाए ना, ठोक के पटरा कइ दे फिर। चक्कू ये ला, काटिन डारब उनका। नचनिया, तेका सही सही ना पता है? नाहीं सरदार। आहा। अच्छा, ए मुंडी, सुन। हम बोलत है पासवर्ड। हाथी खंडाला। बिल्कुल सही जवाब। अब जा तोरे सबके, तोरे सबके खातिर दरवाजा खोल देते। अरे वाह। बहुत सही सरदार। खुल गया। हाँ, तोका पता है सरदार ही। अरे मुझे तुक्का मार दे यार, हमका का पता। चलो, चलिए अंदर चलिए। हाँ, चला, चला। हाँ, तो ए, रुक सारे, रुक। सरदार पीछे रह जाते हैं। सरदार, तू तो पासवर्ड दो, चला फिर अंदर। भाई, बैठ नचनिया जल्दी। रुका रहा सारे, हमका आगे जाए देवा करा। सरदार चला, तोरे पीछे पीछे रहा, सब आपका मौका। हाँ, नौकर है सारे, पीछे रहा करा। अपना तगड़े तगड़े लंडे फंसा लेते हैं। चल बे जल्दी जल्दी। अरे, मिल गया। मिल गया। आओ, जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ। मिल गए, मिल गए, मिल गए। पकड़ी? हाँ, मंत्र हो गया। मंत्र हो गया, मंत्र मार। मंत्र मार। अंतर बंतर गांड, कुत्ता गांड साफ। कुत्ता गांड साफ? हाँ। और उठा ली? हाँ। अरे, अरे, मिल गया, मिल गया, मिल गया। देखा सरदार, का बा एमा? या बे, लाल लाल जलत गया बे। ये सरदार जलता हुआ है, वो खतरनाक। हाँ, या देख, या। बहुत मारब अगर एको जने के न दिखाया तो। चला सारे। चला, कुछ, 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 कुछ ना है। देखो, मैं किया ला। बस सारे। भाई। चला बेच के सब जने का कहते हैं, दवाई थे, एक एक मेहरारू फ्री। हाँ, हम एक लेबै। ए, भाग सारे, भाग। चला जाओ ना, मार दे, चकुया रहा है। सारे ये हमारे साथ शादी करे, समझे? सरदार, तू है मावा। कहा थे पहले तो जुमली भाग गए थे। सरदार, वो आगे। उसे पूछ रही कि का पसंद करती है। हाँ। सरदार, का दिख रही सरदार? चल सारे। केका पसंद करती है तू? सरदार के साथ है ना राबू, मार दे चक्कू। केका पसंद करती है? सरदार। सरदार, देखिए, जो कोई चल, अब निकल, भाग, भाग सारे, ते सब भाग। बाद में हिस्सा तेरे सबका मिले। चला, चला। तोका सरदारिन बना दे ये, हाँ?